बतावा बहिनी, कैसन बाटू, का हाल बा? ठीक है जिज्जी, आपन बतावा, तू कैसन बाटू? आज बड़ा दिन बाद देखानू। अरे कहाँ रही थी, कतहु त नाही, उही घर में रही थी, आपन काम धाम करत रही थी। अच्छा ई बतावा, का करत यहाँ बैठ के? अरे कुछ नाही जिज्जी, नवराता आवे वाला बाटे, एक जनी हमरे सहेली यहाँ बड़ी पगलान है, उनका चलते ही एक ठी ग्रीटिंग कार्ड लिखबे। अरे ओमा खाई जात ही, कहा थी सबका सहेली भेजा थी, तू नाही भेजतू। हम कहे ठीक है, चल अबकी तुहू का एक ठी ग्रीटिंग कार्ड लिख के भेज देबे। लेकिन जिज्जी कवन शायरी लिखी, हमरे तो कुछ समझिन में नाही आवत। जिज्जी तोका कौनो शायरी आवत हो तो बताओ तू, हमरे त एक्को नाही आवत। अरे शायरी तो हमका हजारन ठी याद है, जौन मन कहा तू तौन पूछा। बताओ जिज्जी एक्को शायरी फिर। फूल खिले फुलवारी में, सहेली सोवे अलमारी में। गाड़ी जब चलती है उड़ता है धूल, सहेली तेरी याद में खिलता है फूल। डिब्बे में डिब्बा, डिब्बे में केक, मेरी सहेली लाखों में एक। अच्छा बहिनी, तोका हम इतनी शायरी सुनाए बाटी, तुहू हमका कुछ सुनाए दे। का सुनाए दी जिज्जी, का सुनबू बतावा, का सुनाई? कुछ नहीं, तू हमका एक ठी गाना सुना दे बस, तोरे मुँह से गाना हमका बहुत नीक लागत है। जब गाड़ी गर्दा उड़ावे, तब सुधिया बालम के आवे। जब गाड़ी हारन बजावे, तब सुधिया बालम के आवे। बहुत बढ़िया गाना बा बहिनी, बहुत बढ़िया, बहुत अच्छा गाया है। सही में? भैया, तू सभे चैनलो सब्सक्राइब ना करे हा का बे? कइ दे जल्दी से भैया, चैनलो सब्सक्राइब कइ दे, वीडियो ना लाइक कइ दे। देखा, इतना बढ़िया गाना हम जिज्जी का सुनाए है, तू से सुना, बढ़िया बढ़िया कमेंट करा, बतावा कैसन बाटे। अब तोहार सबका कुछ कमेंटे नहीं आवत तो का समझी बतावा। ई बारे कहा थे वीडियो जल्दी से लाइक कइ दे, चैनल सब्सक्राइब कइ दे।